समझ में नहीं आवत है, कहाँ जाई हम, कहाँ जाई? बड़ी तेज दबाए है यार। यही पेड़े पीछे कइल का। कहाँ जाई यार? अहो भैया, कौन महीना चलत है? सारे का महीने इतना कोहिरा। यार, बड़ी तेज दबाए है यार। ये का ससुरी के लग गया है झाड़े। दिमाग ना काम करता है यार। रात यह कहाँ जाई हम, कुछ समझ में नहीं आवत है। लैट्रिन टूट गया है, का बताई हम यार। अकेल जाए के हिम्मत ना लेत यह यार। नहीं तो हुई अगले दाएं खान भूतवा उठा लइ गए हमका। जगा ली का पनोक माई? ए पनोक माई, सोई गयो का? सुनत क्या? का भा तोहका? केथा का चिल्लात हा रतिया में? हैं? नींद ना आवत है का? पूरा दिन सो गया तो रात में कहाँ नींद आए? पूरा दिन घोड़वन खान सोए हा, तो कहाँ नींद आए तोरे? चुपचाप सोई जा। अरे पहिले हमार सुनबू तो, जब देखा तब घोड़े चढ़ी रहत हू, तुरंत कान पकड़ के खींचत हू। कहा तही हमरे लागी है झाड़े। का करी? समझ में नहीं आवत है। अबे 3 बजत है, जा चला जा, कौनो देर है नहीं अब, जा चला जा खेते में। अब हमका चुपचाप सोए द्या। पूरा दिन काम करे रही थी, इनके रात में झाड़े लागी है, तो हमका जगाए हैं, जाके कहीं ना आवत है। यार, कल के पूड़ी ससुरी गरम कर दी। हाँ, सारे के ही बिना हम जल्दी पूड़ी पकौड़ी खाइत नहीं। हाँ, सारे के जब देखा तब लाग रहा झाड़ेन। हाँ, दिन भर में सारे के तीन चार दाएं जा अगर पूड़ी खा ले तो। पूड़ी और कोहड़ा सब्जी, लेकिन छोड़ियो ना सकी। हाँ, कोहड़ा सब्जी पूड़ी। जा जल्दी, नहीं तब बिस्तरो खराब कर देबे। धोए पड़े हमका। हाँ, जा जल्दी, हियाँ भागा। देखा था भाई, इतना कोहिरा पड़ा है, कतहूँ समझ में नहीं आवत है। कहाँ जाई हम, कहाँ जाई? बड़ी तेज दबाए है यार। यही पेड़े पीछे कइल का। कहाँ जाई यार? अहो भैया, कौन महीना चलत है? सारे का महीने इतना कोहिरा। तो का हाल रहे जनवरी फरवरी में? अब की तो लागत है बर्फ पड़े का? सारे के लागत है अब की गेहूं वहूं न होता है का? सोचे रहे चली आज गेहूं बोई दी। ई तो सारे के दबाए के कोहिरा पड़ा है। 12-1 बजे तक तो वैसे चला जे, तब तक तापत बीत ये यार लागत है। अहो, केहू वहाँ तो नहीं, हम आवत ही। हाँ, देखा नहीं, कोहिरम देखात नहीं है, ना तू देखात है, ना हम। बांदर वाली टोपी लगाए ही। हाँ, जे होया, हट गया, हम आवत ही। हाँ, बड़ी तेज लगाई है। अरे, तनी देखा हो बेटवा हरे, अरे तनी देखे रहा, हम ही, हाँ, करत ही तनी झाड़े, आवत ही, हाँ, रुका रहा, कुछ देखात नहीं है। के आया हो? हैं? हाँ, कुछ देखात नहीं है। हाँ, चला आओ बहिन, चलावा जल्दी, हाँ, बड़ी तेज लगी है। वाह, ओह, कैतिया चला जाई का? हाँ, खाली तो है। हाँ, रुका हुआ जात ही। आह, देखा, अबे हमार झाड़े ना भाई, ऐसा है, साइकिल ले ले निकल पड़ा है, झोरा टांगे। हाँ, निकल पड़ा है सबेरे सबेरे। जेतना बुढ़वा है, सब सारे कामचोर है। हाँ, एतना कोहिरा निकल पड़ा है। हाँ, जॉगिंग करे, जॉगिंग। हाँ, ससुर के नाती, हाँ, काम न करे पड़े। हाँ, काम करे बिना भाग है घरे से। एतना कोहिरा पड़ा है, ये जात है काम करे भैया। हाँ, जॉगिंग वाले ना वह लागत है, ये जात है भैया काम करे। हाँ, बुढ़वा होए तो एस, हाँ, देखत है, सबेरे 5 बजे साइकिल में झोला टांगे, हाँ, निकल पड़ा है काम पे। या, हू, हू, या, हू, हू, या, हा, या, हू, या, हू। कौन आई? कौन आई चमगादड़वन खान उड़त है? सुखवा? सारे सबेरे सबेरे ई का करते है? खू खा, हू हा। जाते भैया कहते ही योगा, योगा, सबेरे सबेरे योगा करे चाही। शरीर तंदुरुस्त रहत है, एकदम फुर्ती भरी रहत है। सारे नहीं के, पूरा दिन तू पीबे सारे गांजा और सबेरे करबे योगा, शरीर तंदुरुस्त करता है। सार पियत पूरा दिन गांजा, सबेरे करत है योगा। आय हा सार इहो कामचोर है, भाग है घरे से, घरे के दुआर न बहारे के पड़े, कामचोर सार। अरे बनवारी भैया 4 बजे उठी थी, तब गोबर, पानी, नहा धो, सब तब निकली थी। चलता ही तनिक देर योगा करब, फिर दो फूंक पियब गांजा, गांजा, तब फिर तनिक शरीर में तंदुरुस्ती आए, ठंडी ना लागे। देखा पाए हा, टोपा ओपा ना लगाए ही हम। अबे हम झाड़े ना गए ही तो कौन करब योगा और योगा। पहले चली झाड़े करी यार, कहाँ जी कहाँ फंस गए आज सबेरे सबेरे हम। आज भैया वीडियो का अंत हम करब, बनवारी भैया जोर से दबाया है। हाँ तो भैया, अगर वीडियो में आए हो थोड़ा बहुत मजा तो वीडियो को लाइक कर दिया, अगर चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर लिया। हाँ, मिला जाए एकरे अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। कल वाला वीडियो भैया ना देखे हो तो आई बटन में है लिंक, जाके देख लिया। कल आवत ही सुखवा तहार मौत हो सारे, तो वीडियो का अंत कर दे, हाँ।